ए पापा। अरे माते मिश्या। एक प्लेट इडली दे द्या। ए पापा का चार इडली पड़े। ओ मैडम, इनसे भोजपुरिया में बतियाओ, भोजपुरिया में। ई नाहीं समझेलिन, चेन्नई के, चेन्नई के। एक प्लेट इडली दे दे। वही तो ये भी लेते बड़े, ए पर जा, ए पर क्या? मैडम, ये समझ नहीं पाती, मैं इनसे बोल रही हूँ, ये समझ जाइए, ठीक? इनका बच्चा लिया, अच्छे में आज लिया। टमाटी लिया, इडली। इडली, एक प्लेट है, एक प्लेट है। अच्छा, एक प्लेट है। एक प्लेट है। हाँ, एक प्लेट इडली दे दे। एक प्लेट है। हाँ, तो केटला? एक प्लेट है। मैडम, मैं समझा रही हूँ। और तोहके कुछ चाहिए? हाँ, हमके एक प्लेट खाई भी दा और तीन प्लेट पार्सल चाहिए। ए भाई, और टमाटर लेती तो तोले तोले आते हैं। ए पापा का, तो पर पार्सल था। अरे तो ले बते आनिया। तो से पूछे ना कहते से। मैं ते, मैडम, टेस्ट कैसन चाही? यार, एक प्लेट तो दा, पहले खाई। अच्छा, अच्छा, अरे मरचा डाल दी? हाँ, मरचा तीखा कुल डाल दा, लेकिन दा एक प्लेट। दे दे, गाली दे तो, गाली दे दे तो, ए पन्ना तो ले लो। नहीं, गाली तो डाल दे तू लिया। तो गाली दे ले तू तो। ना, मैं लेते ले, मैं ले ले। मैडम, मैडम, ई चेन्नई के है, समझ नाहीं पावती ना, उनके लगत तू गरियावत तू अपने भाषा। ए, तुम ले, आज तो मत ये, इतलो होते मैं। ना, ना, गाली दे दे, डाल, ना, मतलब, आते में तो बना तो दो, था ना। ए, पाइपन तो गाली तो देते, तो ताय का? अब तुम क्या तुम टेस्ट बहुत अच्छा था इडली का, तुम्हारी दुकान बहुत अच्छी चलेगी, सुपर से भी ऊपर। Thank you, thank you. ए, पा तो इडली दे दो ना तो। अच्छा, तो इडली बहुत, बहुत नहीं थमाते दो। तो का खाए? अच्छा, अच्छा, तो था ना। बना तो तुम्हारा पोतो। हाँ, तो तेरे तक मत उड़ो। ना तो, अरे, चलो तो मलिया लो।